हाँ यार, का बताई, कतौ यार आमो ना मिलत हौ, का बताई जाए हम। हाँ यार, का बताई जाए, एकदम यार, पता है, आमो ना मिलत। अरे, का हो, और ठीक बा? और सब बढ़िया बा। का तोहार दुनो जने पकता? ऐसा यार, पकाओ का, आम ना जाए, इतना आम हो यार, हम बकरी चरावे गए रहे, बगिया में हम देखे रहे, आम बा। कौने जगह? वही यार, बगिया में। पका बा खूब? पका होए भाई, लेकिन एक चीज हौ। का बा? उ यार, जौन बगिया वाला हम मालिक ना, लेकिन यार, उ बैठा रहत हमेशा, कहत है कि हम एक दिना गए रहे। दोपहरवा खाए जात है ना? हाँ, ई त हई हो। खाना कहाँ से? होत हौ। चला, चले? हाँ, चला। चला, चला देखा। अरे यार, का बताई, एको अमवो ना देखात हो यार। अरे यार भैया, हम जौने में देखे रहे, वहीं चलता ना। कौने में? यार, बहुत फरवा फरा। ई कहाँ बा एकदम? इम्मा फरा बाबा, दिखाई। कहाँ फरा बा? आवा। अरे, हाँ यार, हुआ बा। अरे, बहुत हो यार। डंडवा देखा, चला जाए यार। हाँ यार। डंडा। हे, सुना, हम देखत है, तू कल्लू तोड़ा, तू ढेला बीने। हाँ, मार, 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 मार। यार। हाँ, हाँ, देखत है। हे, हे, रुक जा, रुक जा, रुक जा, हे, हे, रुक जा। आवत है का? हाँ यार। ए यार, खाना खाए में लेट हुई यार, बगीचा में कोनो है त ना अपने। अरे यार, आराम से चले यार, कोनो दिखा। कहाँ? रुक, रुक। आज मारा भाई, चाहे जवन होइए, चाहे जवन होइए। अरे सारे बाएं यार, बाएं, चल, चल, चल। अरे यार, कहाँ के रहेन कुल? इतने घरे के रहेन कुल पीट रही है ना मोह यार। कहाँ के रहेन यार? कुल पीट रही है ना, हम बतावा। कहाँ के रहेन? तुम्हारे खाना खाए मत जा। जल्दी जल्दी करत रे भाई, लेकिन लेट हो गया। अरे भाई, ये सब रात पीट रही है कुल आम, केकरे घरे के रहेन कुल लड़किया, कहाँ के रहेन यार? अरे कुल यार, दूसरे बस्ती के हैं ना, हाँ? बताइए। कौने गाँव के रहेन कुल लड़किया यार? चला गए। ये काम ना छोड़े, कुल आम कुल पीट लेंगे, बतावा, हम सब खाना खाए चला गए। देखत है, बहुत चक्कर कुल गिरा बा। अरे भाई, का यार, यहीं है, तू फोन बतिया था, और कुल आम कहाँ के लड़किया है, कुल पीट लेंगे हमार। तेरे देखे ना, पता नहीं कहाँ के लड़किया रहे, नहरे भगे न है। अब यार, देखा था, हमार ढेला, और इतना आम कुल लटका रहा, कुल झाड़ ले गया ना आम लड़किया कुल, बतावा, तू यहीं बैठा है, तुम्हें पता ना है, कहाँ के लड़किया रहे, कहाँ के रहे। अरे यार, मालूम का, चला जाए दा। अरे भाई, चला हो, झाड़ ले गया ना, अब का करबे? चला भाई, कहाँ के रहेन कुल आम झाड़ ले गयन भाई, लेकिन उनसे पूछे, गाड़ी बतियात हन बैठ के, लेकिन बताएन ना केकरे घरे खैन, खाली फोने में व्यस्त रहेन। और तुम्हें कहे कि तू घरे खाना हमें मत उठा करा, हम खाना तुम्हें लेके आए, लेकिन तू माना ना, चीज हमें चला आया है। कहा थे, लेकिन सुनत ना है हमार बात। और कुल आम झाड़ ले गयन, केकरे घरे के रहेन लड़किया उन्हन, हाँ, लेकिन तू सही क्यों सुना ना हमारे कहे से। कहा थे तुम्हें कि मतलब तू यहीं रहे, तू भाई, लेकिन का करबे, हमार बात मनबे ना करबे, कुछ झाड़ के ले जाबे के नहीं, इतना आम खड़ा रहा, पूरा आम झाड़ ले गयन, समझे? हाय दोस्तों, हमारा यूट्यूब चैनल है RSJNP, इसे सब्सक्राइब और लाइक, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, अपना प्यार आशीर्वाद दीजिए। चलिए दोस्तों, नमस्कार।